का यार, केहू देखात ना बा, केला तोड़े जात है। का सो, कहाँ जात है? जात है केला तोड़े यार। तैं यार, एक काम है यार, बस कह देबा का, बताइ देबा का? पहले केला तोड़ लेता हूँ। अरे यार, बताइ दे यार, तैं तोहरे गाँव के किने सरसों मारे रहेन यार, बताइ दे यार। अरे यार, पहले केला तोड़ लेता, दिमाग ऐसे खराब है वो महू। यार, गुटखा खाए के मतलब यार, खाए या कहा था कि मतलब दिमाग खराब है, का करे, गुस्सा में गुटखा खात है का? अउ का, गुस्सा में खा लेत है। बताइ दे यार, सिर्फ 2 मिनट लागे बस। पहले केला तोड़ लेता हूँ। अरे यार, तोहार केला पता है कितनी दूर है यार, 2 मिनट। वाह, दिखाते हैं यार, वाह देखा, वाह पेड़ लगाए हैं, इतना बड़ा बड़ा पेड़ लगाए हैं। 2 मिनट का काम है यार, बताइ दे यार, हम हुआँ का करे जाई? 2 मिनट लागे केलवा तोड़े में। मतलब बिना बतउए मार खाबे का तू? तोड़े हिम्मत नहीं है, मार देबे। नहीं भैया यार, अरे यार, हमार काम है, अगर मारा बेकार गड़बड़ा जाए। अरे यार, चला बताइ दे यार। पहले तोड़ ले तब। चला, अच्छा, चला, ठीक है, कहाँ बा के पेड़? ये दे, ये बा। चले बे, तैं जोर जोर, कहाँ बा तोहार खेतवा? ओ, खेतवा कहते केलवा। या बा। का हो? हाँ, ये देखा, जोर बढ़िया पाती आए मन। पाती कहाँ पाती, केला में रहबे करता। कहा तई, का सो हमका देखात ना बा, का बा? तू आना रहा, कहाँ दिखाए तोका? मार केले फरा है। पता है यार, बहुत केला फरा है यार। इमन हमका पाती न पाती देखात के। कस बे, इमन केलवा देख को देखाते ना है बा। ये पतिया केलवा। ई पतिया केलवा अटे। केला कहू कि केला तोड़े चलते ही मैंने को केला देखाते ना है बा। हमें कहते ये पाती केला खात है। तू यार पगले या का, हमार टाइम बेकार करे, मतलब कहा कि पाती केला तोड़े चलते ही अब यहाँ एक पाती हमका देखावता है। ये पतिया मैं कहीं केला माने जात हा। क्या यार, तोरा तू केला, तोरा देखी कहाँ तोरा केला। ये पतिया केला है, ये यार कि तोड़ लेता ही हमसे यार। वही क्या? बड़ा पागल मनई यार। एक गोरू ओरू हा का? गोरू तो खात हन केला के पाती। गोरू ना, केला तो देखा पहले, केला पाती होत है का? तब तो यार अमरूद के पेड़ में तो तू कहत होबे अमरूद था, एको फरा रहत होए ना, कहत होबे अमरूद के पाती की है अमरूद यार। हाँ, तो कही सही है। अरे यार, एक तो देखा, देखा, खाई है का? ई केला खाए जात है यार। का यार, ई बड़ा पागल मनई है यार। खाए जात है। ई तो खा लेता है केलवा के पतिया साथ पागल। बहुत मीठ लगता, खा के देखा। का सही मीठ लागत, सही मीठ लागत है। खा के देखा। करे तो तितात है रे। ये साला बड़ा बेकार मनई यहाँ देता है एकदम। बढ़िया केला, हम सब तो बढ़िया ये केला पाए हम। तू यार, तू मूड हमारा खराब करता। अच्छा बता दे, एक ही बात तोसे पूछे बिना तो हम पूरा को आए रहे। हाँ। कहा थे तोरे कहते जौन एक जने गेहुआ में ओ सरसैया मारा थी, जौन नीला नीला ट्रैक्टरवा है, जानत है? हाँ। तो ओ यार सरसों यार मारे ने यार, हमरे कहे बहुत तई निकरा, कहाँ उनके घरा है? उनका नमवा बताउबे तब तो पता चले। अरे यार, जेकरे पास नीला नीला ट्रैक्टरवा है यार। नीला नीला ट्रैक्टर तो 50 ठन ही आए। का कहे, तोरे गाँव 50 ट्रैक्टर है? हाँ, नीला नीला 50 ट्रैक्टर है मैं। हाँ, तो जमीने बेच बेच सारे लेहे होंगे, एक बिस्सा खेत सारे की है ना, तू बतावत है। जौन ट्रैक्टर है ना, तोका उठाए के बाद ही मर गया ब्या। कबे ई बताओ, ट्रैक्टर तो सब है तगड़ा होत हिन, जौन ट्रैक्टर है। ई बताओ, उहे जौन नीला नीला उनका ट्रैक्टरवा है हमार यार, नहीं मारे रहन सरसों। का वो कम निकली का? हाँ? कम निकली का? अरे बहुत कम निकरी यार, हर एक साल 10 कुंटल निकरत रही, अब की 8 कुंटल निकरी। 2 कुंटल कमे निकरी, 2 कुंटल का तो हाइट कैले अब। अरे 10 कुंटल का आते निकरत रही, अब की 8 कुंटल निकरी। जाए दे फिर, का हरदम तो तोरन के ढेर होत रहे, का सबका होए? अरे यार, फिर यार, तू यार, तोसी हम पूछे बिना तोहरे लगे आए, ओकरे बाद हियाँ लिया आया, और ओकरे बाद केलवा पतिया खा ली यार, बहुत मीठा। अरे यार, तू सुनबे यार, एहमू लखा हाँ, बतावा। कहत ही। हाँ। जाने बता दे यार, नीला नीला उनका ट्रैक्टर रहा यार, हम देखे रहे। नीला नीला बा? हाँ। अरे यार, मैं गौना में कि नीला नीला है के का? वो खेत मारा थी। हाँ, खेत मारा थी तो हमको पता है। अरे, वो खेत नहीं, मतलब सरसों मारा थी। उन गेहूं मारा थी, एक नीला नीला है, सरसों मारा थी। हाँ, वह नीला नीला रहबे भवा। तो नीला नीला रहा। यार, देख तेरी, इतनी जोर हवा चलत है यार, हम तो गिर जाते ही यार। देख तेरी। इन लिया का है तो कजना गिर के मर गया। अरे यार, हियाँ तू यार ऐसी बात करता है यार, ये गड़ही उड़ही हियाँ यही ना गड़ही बगल लेके आए, जना गिर के उठाबो ना कहीं मर गया। फिर यार तू यार बड़ा बेकार मनई यार, जा ना बतउब्या, फिर बताए द्या। बताए दे। नीले नीले ट्रैक्टर है यार, हम देखे रहे। लेकिन उनका मारा को पटक के, काहे अब पे 2 किलो सब तो कम नहीं करे। हाँ, वो तो है के यार, मारा उनका पटक के है ये, 2 किलो ना, 2 कुंटल कम निकरी है। अच्छा। अब के उनका हम गिराए के लातन मुँह का जितना ही मार पाओ, लेकिन यार अगर हमसे बड़ा होए तो यार हमका खुदे मारे यार। कुछ ना, वो छोट है यार, तू ओका पटक दे मर गया एक बार में। हमरे खियाँ आए रहन तो यार वो ढेर बड़ा रहन ही यार, ओकर भाई हो रहन का? हाँ, जो अब चलावत बहुत छोट है, उठाए पटक दे मर गया वो। सही में? हाँ। सारे के लगे बल बिलतिया, इतना बार चला जाए। अउ मारा जरूर मारा, मूल फूट जाए, लुकड़ा खून चुआ काने का। का यार? अरे यार। दिखात ना है, तार और बांधे बाटू अपने, तक की गिरत बाटू। बे, गिर गिर पड़ा था। लग का? या देखा तो या, या। नाही बे। या देखा। बात हो तब अच्छा रहा, लाग ठोको भाई। खून बात हो, ज्यादा बताओ ना, खप जा। हाँ, नहीं यार, बता दे यार। तो खून बात हो अच्छा। हमारे गाँव में वहीं होइए, मारे उड़े गए। हमारे गाँव में होइए। चला ठीक है, जाते ही देखी थी। आवा चला जाए। चला दिखा यार, जाई। थ्रेसर ओसर लगा ली यार, का करी? थ्रेसर ओसर लगा ली, तब जाई, सरसों उरसों मार जाई। थ्रेसरवा लगा, ई यार आवत है, इन्हन के सरसोइये मारे रहे हैं, फिर मड़ाइये लागत है। हाँ, ये वाला रानी। लेकिन यार, चलावत ही ना। का बाबा, ये मारे का है का? ओका भाई, आप तो यार, ऐसा मारा पहले तो ठीक। का भाई, ये मारे का है का? हाँ, ई बतावा हो। हाँ भैया। उनका भाई नहीं हटे, पक्की बात ना? हाँ, भाई हटे। छोटवार, बड़वार रहन, छोटवार रहन। हाँ भैया, बोला। सुना हो। हाँ भैया। कहा तही यार, हमरे एक बात याद आई है। तू ई बतावा, ट्रैक्टर कहाँ वहीं लग जाता? अब वहीं जाते भैया, मारे। मारे जाता है? हाँ, जाते थ्रेसर ओसर बांधे। ई तोहार भाई चलावत रहन का करे पहले? के? हाँ भाई। तोहार भाई चलावत रहन? ई बतावा, हमार सरसों माड़न। हाँ। हर एक दांत 8 कुंटल, 10 कुंटल निकलत रही, अब की 8 कुंटल निकले। कैसे माड़न एका पहले? कैसे माड़न यार, जितना रहे उतना ही निकलेगी। फिर यार तू बात करे यार, कैसे इतना निकले? कौन बात करे यार भैया, ये बता दे बस। वो सही से माड़न नहीं यार, अब है तू का गिराए के मारब का अपने माँ मूड होता है खराब, वो तो वहाँ नहीं, नहीं वो होते न दबे तक भाई कचर दे हो, देखा जान ले। ठीक है भैया, फिर अगले दांत ओकर 12 कुंटल निकले 10 की जगह का। नाही त अगली दांत हमसे ना मतलब है, अब इनके नहीं मतलब है, ई हम कहत ही कि कैसे वो माड़े ने का बतावा। कै बिस्सा खेत रहन? अगली दांत देखा, अगली दांत 10 कुंटल निकली रही, दो जने का अधिके ली रहे 10-10, 1-1 बीघा। अब केरी ना निकरी, मार। अब की दुन्नो जन अधिके रहे लग ना? अरे यार, उसी अधिके से का मतलब है? अब केरी दुन्नो जने अरे यार, मान ले, पहले सुना, 1 बीघा मान ले, जैसे हमार ले है तू। सुना पहले हमार बात। हाँ, सुन सुनावा। अगली दान हम दुई जने का अधिके ली रहे 1-1 बीघा। और एक ही हमार खेत रहन ही। और जान तो हमन सरसों कितनी निकली रही? 1 बीघा हमरो खेत रहन, 3 बीघा कुल मिलाए रहन ही। मत सरसों कितनी निकली रही मालूम है? कितनी? 10 कुंटल निकली रही। अब केरी जानत है, अब केरी 8 कुंटल निकली। 8 कुंटल निकली ना? हाँ। अच्छा ही बताओ पहले हमका। हाँ। अब की मान ला जैसे ही हमार खेत है एक ही, हाँ। हम तोका अधिया देहे, हाँ। एक ही हमार होइ गया, हाँ। एक ही तोहार होइ गया, एक ही वो उनके होइ गया ना? हाँ, हाँ। ओकरे बाद कितना भा? तीन। अब की इनके लेहे रह ना है? अरे यार, उनका अब की छोड़ दी रहे, लेकिन उसी का मतलब है, अगली दांत 10 कुंटल निकली रही अगली बार। ससुर नहीं तो फर्क ना बताए। अच्छा पहले ही बतावा। तबे काहे फर्क बताए, हम कहते अगली दांत 10 कुंटल निकली रही, अब केरी काहे फर्क बताए? खेत उनका छोड़ दिन तो उसी का मतलब है। खेत छोड़ दे, 3 कुंटल, 3 बीघा खेत लेहे रहते रहा, हाँ। तब निकलता है 10 कुंटल। तो अब काहे नहीं निकले यार, तू सही मारे ना। ट्रैक्टर पर से उतरी तब बताई। काहे भैया, मरबे उरबे का? आऊ का? भाई, हाँ, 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 बोला। हम जानते राजा मनैया का। ई बतावा तू, कहो, पक्की बात है, नहीं आटे, नहीं, नहीं, भाई रहने, बतावा। नहीं। मारा कचर के, उन्हें भाई आए। मारब, मारब। अगली दाएं हम करे रहे, निकली रही ढेर। अब केरी तोहरे सरासर कमी है, तबे नहीं निकली। का जान ले। फिर यार, 2 बीघा खेत में 10 कुंटल केउ के सरसों निकरी है? हमरे कायम निकरी रही, केउ कायम से का मतलब? हमरे बगली 5 बीघा खेत है। हाँ। कितनी सरसों निकरी जानता है? कितना? 5 कुंटल। का करबे? 5 बीघा में 5 कुंटल निकरी। ई बतावा, जब तू सारे सरसों उरसों में खाद और डउबे ना, त का हुआँ ढेर निकरे? हम 1 बीघा खेत, 3 बीघा खेत में कितनी सरसों डाए, उ खाद डाए रहे जानते हैं? कितनी का? अगली दाँय डाए रहे कम से कम आधी बोरी खाद। हाँ। अब केरी 1 बीघा में अबकी 10 किलो सरसों डाए रहे, ई बतावा। सरसों डाए रहे, खाद डाए रहे? अरे, वह खाद डाए रहे यार, ई बतावा, इतना तुहू डाए रहे है? एका दिन सोचा, दुई कट्टी खाद डाए रहे। पागल उगल है का बे तै? दुई बोरी 50-50, 1 कुंटल खाद डाए रहे। 1 कुंटल खाद? अउ का? अरे भैया, 1 कुंटल खाद? तू हियाँ 10-5 किलो डाए राजा बन जाता है यार तू। अरे यार, लेकिन अगली दाँय हमरे कहीं यार ढेर निकल रही, अबकी कम निकरी। तो सरसों के फरक रहा होए। नाही, ई बात एकदम तय है कि वो सही से मारे ना रहन, एका हमका मालूम है। यार, थ्रेसर चला के बगल होइ गए रहे ना। हाँ। तो यार, मैं कौन गलती है? मनई गलती है, मनई क्या बोला? मनई के रहानी। अरे यार, ट्रैक्टरवा यार, दिमाग हमारा खराब हो गया है यार। पहले ही बताओ, हमारे ट्रैक्टर में नंबर प्लेट लगी रही ना है? कबे नंबर प्लेट से उसकी का मतलब है, का ते बता। पहले सुन बे, हाँ? हाँ। ताकि अब आए कहि देबे तू, इहे ट्रैक्टर रहानी, हमार नंबर प्लेट रही ना है। चक्कवा लेकिन इहे रहा, चक्का इहे रहा। चक्कवा सब में इहे रहा था, सब में इहे रहा था। का बात करता है यार, हमरे खिया की साइकिल आ रही, उमन इस तरह चक्का ना रहा ना। साइकिल लगा, ट्रैक्टर लगा, मैं फिर मारब तो कहीं कचर की मारब। फिर यार फालतू बात ना करा यार, हम तोसी आए ही यार, जौन बात करे ओकर बात करबे, मारे सब बात छोड़ा, अउ कतौ होए मारे के बतावा। अबे एक दाँय गलत मारे यार, सरसों इतनी कम निकली, फिर तोका दोबारा बुलाओ। हटा फिर यार, हम जाते हैं अपन मड़ाई करे। रुका यार, खड़े खड़े गोड़ पिरा, वैसे तोसी छोट के ही ट्रैक्टर बच जब ठीक रहे। हाँ। तो आप बतावा। यार, कहत ही। तू यार हमसे बड़ा है यार, छोट है। अउ का यार? जा देखा, सबसे बड़ा हम है। एका पागल, हट, माटी हमारे ट्रैक्टर लगावता है, हट, हट, धोए पोंछ के रखे, छोड़। कहत है कि तोहरे माटी लाग गंधात पहले देखा, गंधात है पहले तेरा। साले पागले, कहत है तोहरे माटी लागत है। पागले सारे। उनकरे माटी ना लागत गया, हमारे ट्रैक्टर में लागत गया है। का भैया, तोरे ट्रैक्टर में लागत क्या है? अउ का? अच्छा, उहे तो हम सोचे कि अरे यार, माटी लागत क्या है, का है, तू मना करता है यार। तो भैया, एका स्टार्ट कैसे करत है यार? एका स्टार्ट? हाँ। ठेल के करी थी। काहे, बैटरिया देखा भी न दीना है का? बैटरिया बचत करी थी। देखा भी ना? अगर मान ले जैसे कतौ मारे गए सरसों उरसों, हाँ। सरसों भा, गोहूँ भा, हाँ। मारी थी ना? हाँ। बताओ, ध्यान से सुनबा का भैया? हाँ, हमका सुनात कम। बताओ, अच्छा, बताओ, बताओ। जानता सरसों गोहूँ मारे। बैठ जाई का है? बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बताओ, बताओ। जैसे सरसों मारे गए और गोहूँ मारे गए, बताओ। पैसा, जैसे पैसा ढेर दे देत हैं, हाँ। तो भागे सेल्फो मार दी थी। अच्छा। तो भागे काम दे दी था। और उस पे रहा था, अगर पैसा हिसाब से देती तो ठेलवाई थी मनई थी। अबे तबे तो तोहार 420 वाला काम है, तबे तो उहे हम सोचत ही ऐसा कैसे होइ गया। मतलब ऐसे तू अगले को मारे रहा हो गया। हमरे के, हाँ भैया, मारे थे। ऐसे तोरो मारे, 2 किलो सरसों ले लेनी ना। अबे तो पागल है का, 2 किलो सरसों ना, 2 कुंटल सरसों। हाँ, वो 2 कुंटल तोहार सरसों इन्हें ले अच्छा भैया, पहले ही बतावा, हाँ। तोहार सरसों ये लग गया, केहमा लग गई थी बतावा, थ्रेसरो में अटकबो ना करत। काहे ना अटके, वही मान ला, थून ऊन गाड़े हुआ, छान ऊन छाए हुआ तो। बताओ, बताओ, एक पैसे यार, एकदम पागल ओगल है का यार तू? ओए में झिल्ली उल्ली बांधे रहत है, हमें तो हाँ, हाँ। ए, का पगले घटाओ यार। नहीं बतावा हो, झिल्ली बांधे रहत है, बतावत है। चलिए, ठेसर दिखाई, एको झिल्ली पाई के बताया। तो अबहीं तू का करे रखे रहबे, जब अबहीं ठेसरे ना लगाए बाटे, तो कहाँ करे रखे रहबे? ठेसर। देखा यार, बोरिया, बोरिया रखे हैं। अरे यार। ई पागल सारी कहाँ पाए? हट। ई हमरे इनका हमको बोरिया बाटे यार, चुरा ला। तोहरे के में काटे का भैया? बाल के लाई के बा। इहे बोरिया रही, तब हम सोचते एक बोरिया हमार सरसों का हुई गई यार। ई तोहरे के में काटे? और ये यार वहीं पकड़ के धरे यार, तब हम सोचते एक साला हम एक ही बोरी में पलट दे। तोहार आन का भैया? एक ही उड़ गए हुए हवा से। हाँ, हमारे बोरिया यार ये। का सोच, तब तू ट्रैक्टर उक्टर इतना बड़ा लाइन लेहा, उहे तो सोचत ही यार हम। ले यार। उतर जा यार, लाग जाए, रास्ता बताया ना, आज वहाँ तोहका हम बल मारी जैसे काम करे रहे। तब जा भैया, हम चली मारे ओरे। मतलब तोका देर होला। और का भैया, हमारे कस्टमर फोन करता है। अब छोड़ा बा, अब दारू वारू पिए। तोरे पास यार दारू वारू होए तो हमहू को पिया दे यार। यार, दारू वारू है ये ना, ना। तब? सोचा एक मिला आ रहा ना हमारे लगे। हाँ। कहा था ना यार जाने, हाँ। ट्रैक्टर वो ऐसे तू ठेल के स्टार्ट कर दे। हाँ। यार ये बैटरी खोल लेते हैं। और जी यार एकदम सही बात बताए थे यार। बैटरी खोल ले अपने बेचे। तो यार जब सेल्फवा से स्टार्टे ना करते, ठेलाइन के स्टार्ट करत का होए? मान ला कतो इमरजेंसी में भागे के पड़त हो। काहे तोका भागे के जरूरत पड़े? मान ला पैसे वैसे ढेर दे देहेन ना, अगर पैसे वैसे गिरा पाएगी, जैसे लहान 2-3 लाख रुपया, हाँ। गिरा पाएगी ऐसे, तो ट्रैक्टरवा रहे, ऐसे मनई ना बैठाउब, सेल्फ मारब, चाबी लगाउब, सेल्फ मारब, तो स्टार्ट, ओकर बाद भाग लेब लइके। अच्छा, हाँ, यह बात तो आज सही है, मतलब इमरजेंसी खातिर हाँ। रखे हैं। अब बाकी ओस पे ना मनई ठेलवाई थी। चला ठीक है, फिर उन्हीं अब जा, लेकिन अगली दाँ बोलाउब, लेकिन तोहका का करे बोलाउब? नहीं भाई, ए भैया, गुस्सा न यार, अगले बार तोहका कहा थे 12 कुंटल सरसों निकरे। निकरे? गारंटी लेत ही। पक्की बात बा। ये यार, ये यार। गारंटी लेत ही भैया। तेरी की, पक्की बात निकरे ना? पक्की बात, गारंटी लेत ही, ला चैलेंज। ये यार, अगली दाँ यार तू ही ना आया। हाँ। अब हमने तोका कही जात ही। ठीक है। एक काम करा, एक काम न करबे, ट्रैक्टरवा हमरे खिया बहिने से खड़े कर दे सारे, अगली साल मार्या। तो सारे अबहीं जेके मारे जाते, ओके का होई? अरे उठा लाया फिर यार। मार के आओ, तोरे हियाँ खड़ी कर दे। चला फिर जाने। कहा थे यार, पक्की बात क्या मार देबे ना? पक्की बात। 12 अगली साल तोका बहिने फिक्स कर देते, खरीद ली नहीं मान ला। अगली साल तोका आवे क्या हर कीमत पे। तू हमका 2500 में हमको खरीद लिया, ट्रैक्टरो हमारा खरीद लिया। कितने के रानी ट्रैक्टर पता है? 250 रुपये के रहा हुए। 10.5 लाख का रहनी। सही में? ना, झूठ बोलते। 12, कुल मिलाए जानता है? कुल मिलाए, रुका बताओ तो कितने के रहनी। थ्रेसर वेसर मिलाई, थ्रेसर, कल्टीवेटर, टाली, कुल मिलाए रहनी। ई पड़ गए हैं 30 लाख का। अरे, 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 बचा भैया, बचा। ए भैया, बचा, ए भैया, भैया। का होता है? अरे, बचा, बचा। भैया, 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 भैया। अरे, यहाँ आरी बगल अस्पताल ये है? हाँ भैया। अरे, दवाई ए, जाए, ए, छोटू, जा बस, यार। ए। लिया जा, जा, तू ना आता। अरे यार, तो यार, लिया जा। नहीं, सही होता है। सही होता है। सही होगी, सही होगी। तो? अरे, सही होगी। तो चलते ही अगली साल करा जरूर, ठीक? पक्का भैया, तो हाँ, तो अच्छा ही बता, तो आज मुझे तोरी दम। नहीं, हमार उम्मीद जिन तोरा, टूटाऊ न चाहे नहीं, ना बांध के मारा, ट्रैक्टर दुआरे खड़ा करा ले। ठीक है। चलते जाते हैं। ठीक है भैया। मिल लेला ना? हाँ, मिल ले। फोकस मारा ना आई, लेकिन अरे यार, ओकर भाई है यार, ऊ मिला हो तो तुरंते ओकर सारे एन्हन सारेन के चूतिया बना दे, मारे गरे हम ही। हरामी ना, इनका कचर खिमाया हुआ कुछ नहीं। जानता है यार, एका जानता, हमार भइवा ना गरन, हमहिन गरे, तई गलत से पहिर ले रे कपड़ा वाला। हमार भइवा ना गरन, हमहिन गरे। तई गोड़े में डंडा, गोड़े में डंडा वंडा बांध ले रे। तहिन गरे। के? तय? हमार भाई गरन। अबे तक कहता हमहिन गरे। हम सुनबे ना। हम गा रहे हैं, हम गा रहे नकली बाल लगा रहे, और गलप सोलप से पहने रहे, इनका सारे के पता ही।